अरे बाप रे बाप, कहाँ गए ना? ए झुराई, झुरइया रे, ए पोड़इया, कहाँ गए ससुरे? इतने सुनते ना हरामखोरेन हन। तब तक हम कुछ में कुछ देखता ही रही यही में। हाँ। गजब का सीन बाबा, हाय, हाय, हाय। तब इन्हन देखबइ करत हिन। हाँ हो। ई 4G है कि 4G है, हमरे तो कुछ समझ ही नहीं आवत बा। हाँ, हाँ, गजब का सीन है। हाँ, हाँ। बाबू। हाँ। 10 रुपया दे दे। 10 रुपया? उ का होए? गुटखा खा। चूतिया ससुर, बाप के पैसा मांग के तो गुटखा खा, शर्म मरबू सारे, ऐसे जवन डंडा तो मुँह लाल हो जाए हरामखोर। सूद पला 3 रुपया। हाँ। तीन ठी 10 रुपया। हाँ। दे दे। ले आ। 10 रुपया दे दे। के का? गुटखा खाब। पैसा जा अपने बाप से मांग ले, जा। अरे दे दे 10 रुपया। हमें लगे नहीं ना। दे दे बाबू। तुन्हुन पगला गया हा का रे निकम्मा सारे, जब काम धंधा करके गुटखा खा के हमरे पैसा का गुटखा खाबे तेरी मैयन का। बुढ़ाई दांत तक मोबाइल चलावत बाटा, हमका लोग के बटना ना देवावत बाटा। तो जाके कमाई के खरीद ले, के रोकत बा तोहका सबे का? लौडहरा लगा बाटा, जब देखा तब तक मोबाइल में अपन ध्यान ना, हम तोहका बुढ़ापा देखात है ससुर रे। बाटा, मोछ पकी जात बा, देखत बाटा। पकी जात यहाँ, तेकर मतलब का भा कि हम बुढ़ा गए? बुढ़ा गए भैया, जवानी ढील होई गई, देखत बाटा हड्डी सड्डी अपन। हाँ, तो हड्डी ढील भवे तो ऐसा का मतलब, ज्यादा बोलबे भचर भचर तो मारा मुँह लाल हो जाए भाई। 10 रुपया। जा अपन होए खा, हमारे पैसा नहीं, नहीं ना हमारे। दे दे बाबू। हमारे नान बेटवा। बाबू दे दे। भैया दे दे बाबू। बाबू, हमें नान पैसा। 10 रुपया दे दे बाबू। ना, ना बेटवा। दे दे। गुटखा खाए दे दे, देखे का कहीं, कहीं का क्यों ना बोले? उधर अपने लड़कियन खराब करत ना बेटवा, गंदी बात, गंदी बात। 10 रुपया। हट जा ना, पीटा बहे फिर। हट जा, जैसे कहता है। दे दे। नहीं। हम गोहूँ फोहूँ बेच डालब। गोहूँ बेचे के नाम ला ससुर तो घरे से मार के भगा देब, खाना ने को देब। एका जान ले। 10 रुपया मांगा था, दे देना। नहीं, नहीं, जाए अपन हुए मांग खा ले। देबक ना? नहीं। दे दे। जब कहत ही ना देब, ना देब, तो ना देब। काहे ना देब? पैसे का। ए, 10 रुपये मांगा था, लाख ना मांगा था, इधर। 10 रुपये ना मिले। मांग बेटा, मांग। दे दे बाबू। ना, नहीं बेटा। 10 रुपया दे दे। नहीं। नहीं। जाब हम बिहान लेता हूँ। बदमाशी न करना तो पीट दे। अब हम आओ स्टाइल मारब, चश्मा लगाई। छोड़। आओ लगाओ। कहाँ मोबाइल? मोबाइल ले लेबे। हम आओ चश्मा लगाओ। हम आओ। अरे अखिया खराब हो जाए दलिद्दर ससुर। तेरी मौत। दे इधर सारे। ई बड़ा बड़ा देखात बा। अरे उसे फुल देखा, इधर दे। ई बड़ा बड़ा। हाँ। चल बे मोबाइल ले। भैया, आओ, चल, चल, गुटखा खाए आवा जा। बाहर खाए ले जा। रे, दे। ना दे मोबाइल उबाइल। लौट के आया ससुर, हमार मोबाइल बेच के ना तोहर सब के निकम्मा सारे हम तोहर लिझड़ी निकाल ले तेरी मैयन का। साले, साला हमार मोबाइल वहाँ दिन लग गया सारे, पूरा रिचार्ज खत्म करके लेके आए ना साले। आवा। श्री नारायण नारायण हरि हरि, श्री नारायण नारायण हरि हरि, नारायण हरि हरि। फदुआइन माई पलागी। पलागी। जीते रहो बच्चे, जीते रहो। चला फदुआइन माई छावा चला। ठीक है बच्चे, छावा चलो। बताई। और कैसे दर्शन दुहु? बस ऐसे घूम रहे हैं बच्चे। माई, हमार हथवा देखतू, हमरे भाग में का का बा। बहुत घोर अन्याय है बेटा तुम्हारे हाथ में। अरे मोरी माई। हाँ बेटा, बहुत गलत होने वाला है तुम्हारे साथ में। ई वाला देखो। अरे बेटा, जब तुम्हारे उसी रेखा में कम है तो हम का बताएंगे इसमें? तुम्हारे भविष्य में ही कुछ खराबी है। माता रानी कुछ ना दिखाए हमार? नहीं, कुछ नहीं दिखाई देता बच्चे। माता रानी हमार हथवा देखे। अरे तुम्हारे हाथ में भी रेखा एक खराब। अरे तोरे हाथ में फोड़ा भा भैया, देख। कहाँ? देख सारे। नहीं भैया। सरका देखा सारे। ई वाला देखा माता माता जी का देखा। अरे तुम्हारा भी खराब है, तुम्हारी किस्मत ही बता रही है कि तुम्हारी नसीब ही खराब है। का माता? बताइए। अगली दाएँ एक लड़की फंसा रहे, वो छूट गई, ना मिले। तुम लोग का ऐसी चाल है तो का करेंगे बच्चे हम? ना मिले। नहीं, दूसरी देख लो। और कुछ देख ला, उल्टा ठीक है, सीधा। दक्षिणा उक्षिणा हो तो बताइए, दो तो हम आगे कुछ देखें। दक्षिणा ना माता रानी। तब तोहार क्या? गोड़वा छू लेते हैं, दक्षिणा उक्षिणा ना आइबे। दक्षिणा ना आइबे। तो हम का बताएं ऐसे अब आपको? फिर हमारे भाग लो, हमारे लोग के भाग में कुछ ना नहीं, तुम्हारे भाग में कुछ नहीं है। कुछ नहीं है माता। कुछ नहीं है, ऐसे खेलो, घूमो, टहलो। हम लोग झंड ही। हाँ, तुम लोग झंड ही हो। माता रानी ऐसा बोलत बाटी है। वही तो भैया। का भैया, दक्षिणा दो तो हम प्रसाद खाना है, बताओ। माता रानी प्रसाद तो बहुत बढ़िया लिहे हैं। हाँ, जो हमारा प्रसाद खाएगा वो फुर्र हो जाएगा। का माता रानी, भिखिए मांग मांग इतनी बड़ी मोबाइल चलावत बाटू? और क्या, ये सब हमारे चेला लोग हैं, सब लोग देते हैं हमको चलाने के लिए। तुम्हें क्या है, चलो हटो यहाँ से। हमको जाने, अरे नहीं, चलो, नहीं जाने, हमको जाने दीजिए। नारायण, नारायण। सीताराम, सीताराम, सीताराम। माता जी प्रणाम। प्रणाम बेटा, खुश रहो। और इधर कैसे आना हुआ माता जी? बस ऐसे घूम रहे हैं बेटा। मेरा हाथ देखिए, नौकरी उकरी कब मिलेगी? बहुत जल्दी मिलेगी बेटा आपको नौकरी। और शादी? शादी भी बहुत अच्छे घर में होगी आपकी। अच्छा ये बताइए, हम सुंदर हैं कि नहीं? बहुत सुंदर हैं। तो कोई लड़का क्यों नहीं पटता? पटेगा, पटेगा, आज नहीं कल तो पट ही जाएगा। अच्छा, चलिए ठीक है। दक्षिणा उक्षिणा देंगी बेटा आप? लीजिए, हो जाएगा ना काम? हाँ, आपका हो जाएगा, बहुत बड़े घर में जाएंगी आप। देख। पहले नौकरी मिलेगी कि शादी होगी? नहीं, पहले आपकी नौकरी लगेगी, तब जाके तुमको छोकरा मिलेगा। धन्यवाद माता। ठीक है बेटा, खुश रहो। ठीक है, हम भी चलते हैं। ना मालूम कहाँ सारे इन्हन झुरैया पोड़ैया चला गए, हमार मोबाइलिया लेके चला गए, हम सोचे फोन करी उन्हन, ना मालूम कहाँ चला गए हैं दरिद्दा सारे। हे राम का मर्जी का बताई, इन्हन कब लौटिहीं। हाँ, ना तो कुछ एक आध आखर सढ़ुआइने एक लगा बतियान होइत फोन सोन लगा के। हाँ, अरे राम, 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 राम। या भगवान, का हम बताई। सढ़ुआइन माता की जय हो। अरे सढ़ुआइन माता की जय हो। का बा सढ़ुआइन माता? हम तुम्हार सढ़ुआइन लागत है बच्चा। हाँ, का कहा थे? सधुआइन, सधुआइन। हाँ, होइ गया, कई बाप है, हमसे गाय नहीं आवत, पूरा सढ़ुआइन माता बा बैठा। सधुआइन माता। होइ गया भाई, नहीं आवत पूरा, हम कहत है बार बार सढ़ुआइन माता। अरे बच्चे, तुमको कैसे समझाएं हम, सढ़ुआइन नहीं, सधुआइन माता। हाँ, वह तो हमसे पूरा ना आवत, सढ़ुआइन माता ना। बैठने को कहोगे बच्चा? हाँ, बैठा ना। या माइन उठाए के बैठा ही। बैठाए दो बच्चा। अच्छा, कौनी बात उठाई? हम बैठ जाई। हाँ, बैठो बच्चे, बैठो। का का पियत हो? का का पीत नहीं, पानी पीते हैं। पानी? हाँ। का है सढ़ुआइन माता, हमरे हियाँ ना 2-3 महीना से यहाँ पनिया ही ना आवत, तो कहाँ से पियाई हमको? रहने दो बच्चा, अपना पानी रखे रहो। अच्छा, बस। अच्छा, अच्छा। सधुआइन माता हैं हम। हाँ, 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 वो है सढ़ुआइन माता। सधुआइन माता। बाप रे बाप, आवाजिए हमसे ना पूरा हो पावत। का करी सढ़ुआइन माता, हम समझ ना पाए। सधुआइन माता बच्चा, सधुआइन माता। तो ये नाराज जिन हो सढ़ुआइन माता, हम आपका बात समझत ही। नहीं तो ऐसे बोलोगे तो हम उठ के चले जाएंगे किसी और के द्वार पे। हमार रच के देख ले तू ना, ए सढ़ुआइन माता। रच के हमार देख तू ना, बताई। सढ़ुआइन माता ऐसा ना है ना। सधुआइन माता बच्चा, कितने बार बताए हम आपको? हाँ, हाँ। वही। तो उ का है ना, हमार बियाहवा भा है। अबे तक लड़किया ना होत है। तुम्हारे औरत के अंदर तो कोई प्रॉब्लम तो नहीं बच्चा? एक ही प्रॉब्लम बा सढ़ुआइन माता, आज तक हम सधुआइन माता। अरे बाप रे बाप, होइ गा। आज तक हमसे उ प्यार ही वार नाहीं करत। तुम्हारे नसीब में खोट है बाबा। हमरे नसीब में खोट है? हाँ, तुम्हारे दिमाग में खिचड़ी पकत है का बच्चा? अरे, ए सढ़ुआइन माता, कैसे निकाल दे तू, हमरे कब्बे से भूख लाग रही। हाँ, का का डाबा बे में? अरे तुम का हम बताएं बच्चे तुमको? ए सढ़ुआइन माता, हमार देख तू हो। ठीक है बच्चे, तुम्हार देख रहे हैं, लेकिन सढ़ुआइन माता नहीं, सधुआइन माता। हो गया। अब तुम्हार हाथ में का देखे, सब उज्जर उज्जर तो धरा बाटे। ए सढ़ुआइन माता, हमें रोज सरसों के तेल आधा किलो पियाई है। तबो नहीं साफ बा बच्चा तुम्हार हाथ। ये हमका लागत ज्यादा पी लेब का? होइ सकत है बच्चा, पिए पियाए होबे यही से। हाँ। आ ई बताओ, अपने मेहरारू से प्यार नहीं करते हैं? हाँ माँ, सढ़ुआइन माता, कैसे कह जात है? नहीं आता? नहीं। हम बताएं आपको? अरे तब तो बहुत अच्छी बात रही सढ़ुआइन माता सिखाई। सधुआइन माता। ओ हो हो, सढ़ुआइन। सधुआइन माता। सरवा उबई नहीं करत, केतना करी थे। अबे यहाँ सब कहाँ से आई तोहार? देखत हाथ हम आई तो सरवा कहाँ से आई है? हाँ, वह सढ़ुआइन माता मुँहना में निकल आवा था। सढ़ुआइन माता नहीं, सधुआइन माता। हाँ, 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 हाँ। अच्छा, ये बतावा, हाँ। जैसे हम करबा, वैसे तू करबा? हम बिल्कुल करम, बहुत आगे है। सही? हाँ। ठीक है, हम बतावत ही। हाँ। ला, हमार हाथ पकड़ा। हाँ, तोहार पकड़ ले है। पास में आवा। हाँ। अपने मेहरारू कैसे प्यार करत हैं? अबे ये इतना तो ना जानत है। लड़कियो नाहीं है? नाही, एक्का नाही है। झूल गया? झूल कहाँ गए बेटा, टाइट, टाइट। अबे टाइट है? नहीं। ये तब काहे मोछा ओछा तोहार पक गया बच्चा? वो का है, हम ना सढ़ुआइन माता, हम आज तक सढ़ुआइन माता। आज तक हम खिजाब उजाब नहीं लगाए। आटा? हाँ। ये कहाँ से मिला था, कौनी दुकानी पे बच्चा? जैसे रे तोहार वाला करिया करिया बा। का? यही ऊपर वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। तो चला ठीक है, हम बतावत है बच्चा तोहका प्यार करें। कहाँ, निचवा आई कि ऊपर ऐसे कराओगी? आई जा निचवा आई। अच्छा। ठीक है, ला कमर पकड़ा। कमर पकड़ ले है। अरे, और टाइट से पकड़ा। और टाइट से पकड़ ले है। ऐसे काहे देखत है? अपने औरत का चुम्मा उम्मा नहीं लिए? हम चुम्मा जानबा ही ना करे, सढ़ुआइन माता कैसे हो? सढ़ुआइन नहीं, सधुआइन माता, बच्चा, तुमको कितने बार बताए हैं? हाँ, हाँ, जब सीख ले तब जान पाओ। ठीक है, हम बतावत ही। हाँ, बताओ। अरे बपाई रे, आज तक ये सामान कभो देबा नहीं भाई हो। अरे सढ़ुआइन माता, एक दाई और। अरे बच्चे, ऐसे। हाँ, अरे बाप, अरे बाप, बड़ा नगद हो। ए सढ़ुआइन माता। अभी तुम नाच काहे रहे हो बच्चे? अरे का बताई, आज तक कभो हमार मेहररुआ, आज तक कभो ऐसे नचबे नहीं भाई। लेबे नहीं भाई, चुम्मा का चीज होत है। न तू लिहा, न उ दिहेस। ना, हम जनते नहीं रहे चुम्मा लग जात है। बियाह कइ लिहा, हाँ? बियाहवा करत कि ना, ऐसे अंड बंड कइ दिहन, सब हम सबे कोरम लेहे रहे ना, कैतिया, और वहाँ कैतिया कोरम लेहे रहे ना, हल्दी हल्दी बियाह हो जावा। अंड और बंड लइके बियाह कइ दिहे सब कोरा में। हाँ। और का कइ जात सढ़ुआइन माता, और सिखावा हमके ना, लड़कियाँ कैसे होई। का बच्चे? हाँ। अपने औरत को कभी कमर उमर पकड़े हो कि नहीं? कमर कहाँ होत है सढ़ुआइन माता? सधुआइन माता। ठीक है, तो हम तुमको बता रहे हैं। हाँ। पकड़ो हमारा कमर। पहले पकड़ी? हाँ, पकड़ ले। अरे हाथ नहीं, कमर में। कहाँ है कमरिया? यहाँ। हाँ। और। हाँ। और। हाँ। एकदम काहे सटाया आवत है। हाँ, हाँ। ऐसे। हाँ, पकड़ ले। अरे, हमका नहीं, अपने औरत के पकड़े ऐसे। औरत के? अरे, अपने मेहरारू के पकड़े ऐसे कइ के। एक दाईं यार सढ़ुआइन माता, हम समझ नहीं पाए कौन कैसे हाथ लग गया हुआ। ठीक है। हाँ, फिर से। हाँ। धीरे धीरे। हाँ। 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 और? हाँ। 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 और? हाँ। ऐसे पकड़ ले। ऐसे? हाँ। मान ला पकड़ ले है अब। अरे, तब तो अपने मेहरारू से प्यार करबा कि ना करबा? अब लड़कियाँ होई ही। अरे, लड़कियाँ वाला बताओ पर क्या करबा? हाँ। जब दुनहु जने शामिल होबा, तबे तो प्यार करबा। हाँ, हम समझ गया सढ़ुआइन माता। सधुआइन माता। अरे बाप रे बाप। आजकल तो बच्चे तुमसे छोटे छोटे बच्चे प्यार करने में स्मार्ट हो गए। हाँ। हाँ। तब हमहू तोहसे करी का? हमसे का करबा, अपने मेहरारू से करा। हाँ, सिखाई देबे, सिखाई देबे। ई बतावा, जब यहाँ आजकल छोट छोट बच्चन सीख गया है प्यार करे, हाँ। अब तू काहे नहीं सीखा है? हमका क्या सिखाउबा ना आज हम सढ़ुआइन माता? तोहर घर वाले क्यों नहीं बताए? क्या ना सिखाएन की? सधुआइन माता, सढ़ुआइन। हाँ, सढ़ुआइन माता। ई का देखत है? हम वो देखत है, ये जौन प्यारवा सिखावत या। प्यारवा सिखावत है। हाँ। अरे हम तो सिखौते है, अपने मेहरारू जाए के करा ना तू। मेहरारू से? हाँ, तो का हमही से करबा का? बिना करे कैसे जान पाऊ? अब तोहका इतना बताई उड़ाए तब नहीं समझ पावत है। बस ऐसे पकड़ ले भाई ये। अब का करी, ओलरे के बताई दी का? हाँ, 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 कैसे उलझ जात है? टांग। टांग? हाँ, अरे हमार टांग नहीं, आपन टांग ए पे रखा। ए पे? हाँ। टांग रख दे हैं। बैठ जा। बैठ गए। उलर जा। उलर गए। ऐसे गोड़ो ऊपर कइले। पकड़ खींच दे भाई, नीचे चला हुआ बच्चा। फिर कैसे नहीं? अरे कम से कम गोड़वा यहाँ कैती कइले। गोड़वा, गोड़वा यहाँ कैती कइले। हाँ। ना नहीं है, क्या ना आने सढ़ुआइन माता बगलिया में। अच्छा ठीक है, हम बतावत हैं। हाँ। हाँ। बैठ गए। हाँ, बैठ गए। बच्चे। हाँ। देखो, दोनों पैर जब ऊपर कर लिए हैं। हाँ, ऊपर कर लिए हैं। अब हम इधर का मुंह कर लिए अपने। हाँ। लेट गए। हाँ। हमारा पैर दबाओ, बताएं अब। हम ऐसे हम आऊ लेटी? अरे तो का हमारे ऊपर लेटबा? तो सिखाब कैसे? गोड़ दबावा। गोड़ दबाई। अरे हमार दबावा। तोहार? हाँ। अच्छा। दबावा। हाँ, हाँ, हो, सढ़ुआइन माता। सधुआइन माता। हाँ, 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 हाँ। ए सढ़ुआइन माता, सढ़ुआइन माता, कौनी ओर से दबाई? हमें दबावे वाला क्यों देखाता ही नहीं हो? अरे, नीचवा से दबावा। नीचे से? हाँ। अरे, हुआँ ना, यही देत ही ना। यहाँ से? हाँ। ई तो ऊपर हो जात। ऊपर वाला दबावा। हाँ। हाँ, दबावा। दबाई? हाँ। कहाँ पे दबाऊ, पहले बताई। अरे, पहले तो छुअत बताई है ना। हाँ। हम देखब ना सढ़ुआइन माता, हम बताइ देत है। सढ़ुआइन माता। हाँ। का? गोड़ दबाए के। हाँ, हाँ, हाँ। जब अपने मेहरारू क ऐसे प्यार से दबउबा, हाँ। धीरे धीरे, सोले सोले दबउबा, हाँ। तबे तो तोहर मेहरारू तोहसे प्यार करी ना। अरे हम समझ गया सढ़ुआइन माता, अब हम मीज लेब की। हाँ? अरे हमार नाही। हाँ। अपने मेहरारू क दबाया, हमार नाही, हम तोहका बतावत ही सिर्फ। मतलब हम अपने वाली क दबाउब? ना का हमार दबउबा? ए सढ़ुआइन माता। सढ़ुआइन माता। हाँ, हाँ। ए सढ़ुआइन माता। बोला। उ का है ना, उ मजे बुढ़ापा होइ गया है। त हम सोचत रहे तोहरे दबाई लेइत। तो ठीक है, ला दबावत रहा गोड़वा। त आवा, मोर और टांगे फैला के चली आवा। ले। हाँ, और सरक आवा। और सरक आवा। हाँ, तनी कैसे लेट जा। लेट जाई? हाँ, तब कैसे हम मीजब कैसे? अरे तो गोड़वा तो दिहे ही ना, मिजता नहीं का? तो गोड़वा ही देखात बा, कुछ देखाता ही ना जा। ला हथवा। हाँ। हे सढ़ुआइन माता, में बहुत चिक्कन देखात बा। ये वाला। अच्छा। अरे बे, बहुत सुंदर बा एमे सढ़ुआइन माता, ई देखा। सधुआइन माता बच्चे। हाँ। बाबा, बाबा, ये पटावा बाटिन बे। हाँ। का कोड़ाई भैया? अब का तोरी तरह करिया करिया ही का? अरे सढ़ुआइन माता। ए! कौन है रे? ई का होत बा? का करे घरे के तेरी मायन का, भाग ये ससुर है, भाग। अरे तोहर भाग। का यार झुरई? का भैया पड़ई? ई देखत बाटा बाबू भुलाई गए हमका लोग। हाँ भैया। अरे जब 10 रुपया तोसी मांगत रहे ना दिहे रहा। के करे घरे का? बच्चे? हाँ, हाँ, सढ़ुआइन माता। सधुआइन माता। हाँ, हाँ। अब तुम तो कह रहे थे कि हमारा बच्चा ही नहीं है। अरे सढ़ुआइन माता, इन्हन गाँव के टपोरी हन, जानत नहीं है। कहाँ लड़किया ही? के का लड़किया है? तोहार। ए बाबू, 10 रुपया दिया रहा ना। अरे सढ़ुआइन माता, तू तो अंतर सढ़ुआइन माता, हाँ, ना, हाँ। सधुआइन माता, तुम दो दो ठो बच्चा है तो कहा था हमरा मेहरारू ही नहीं, हमरा मेहरारू के लड़किया ही नहीं होत बा। ए सढ़ुआइन माता, हमारे रेखवा में देखत या तू जानकार खुदे या देखा हमार लड़किया है ना, ना है। तो का है ना, हम झूठू नहीं तो का माई बाप अरे नहीं। सढ़ुआइन माता जैसे अब उमरदार होइ गया ही ना, समझा कर। उधर आ, उधर। हट जा ना, जवन झापड़ मारा, भाग जाबा हमरे दुआरे से। समझ गया कि पगलाई नहीं? बाटा का? हाँ, सढ़ुआइन माता। सधुआइन माता। हाँ। बुढ़ाई दाल उडियाही बाजी करत बाटा, शरम त आवत नाई बे। चाहे तोहन चूतिया हम काबे के करे घरे के, तोहन लड़किया के करे घरे के, हरामखोर। बाबू हम देखा लड़किया ही। सढ़ुआइन माता से बतलाता है, तोहन फालतू गाय के बीच में कबाब में हड्डी बनाता। सढ़ुआइन ना हो, हाँ। माता हटी। हाँ, वो है सढ़ुआइन माता। छोड़। पहले इधर आवा, उधर नहीं जाए, इधर आवा। बताओ बच्चे, हाँ। तुम तो बोले हमार में लड़का ही नहीं होत बा, हमरे मेहरारू के, हमरे मेहरारू से हमसे प्यारा ही नहीं बा। हाँ। इ त कहाँ दुई लड़किया का फोड़ से पैदा होइ गए? अरे सढ़ुआइन माता, सधुआइन माता। सढ़ुआइन माता बात समझा। सधुआइन माता। हाँ, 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 सधुआइन माता। हाँ। ई का है ना, हाँ। हमका लागत ना सढ़ुआइन माता, हाँ। इन्हन का नैहरे से लइके आए रहे। इंटरनेट से पैदा भा? अरे, उन्हें हम का ननियरुआ से आए ना। हमका तो नहीं लागत है। नाही सढ़ुआइन माता, असल में ऐसा हमार बियाह नहीं होत रहा। तोहार दिमाग खराब होइ गया है, बच्चा लागत है। हाँ। इहे से हमार बियाह नहीं होत रहा का? और फिर का तोहार मेहरारू का करती है फिर? ई बात ना सढ़ुआइन माता। सधुआइन माता। हाँ, हाँ, हाँ। उ का है ना, जब हमार बियाह भा त ना दुनो मिला कोरा में आए रहेन। त अपने मेहरारू से पूछे नाई कि ना दुनो लड़कन के इहे त नाई पूछे, तबे त ना गाँव वाले के समझ के मऊ बाप कहे लागे। सढ़ुआइन माता, तू हमका सिखावे, हमके चक्कर में जिन सधुआइन माता। बतावत है, बतावत का बतावत? बतावत है। का बतावत है? हाँ, भुलाई गए। का भुलाई? हमका भुलाई गए। का भुलाई? कहाँ लड़किया है यार? पागल है का बे? त केकरे घरे का हम खुदे पहचानत ना, ए सढ़ुआइन माता। सधुआइन माता हाँ, बच्चे। हाँ। ए, त के है रे? बाबू भूल गया तू? हाँ, छोटका बेटवा। ई? हाँ। हे भगवान, हमका आज तक पता ही ना हम कौनी के पैदा हो गए। ए सढ़ुआइन माता, हमका छोड़ा, तू चक्कर हमका सिखावा बस। हम तोहका का सिखाई, तोहरे सामने तोहर लड़किया खड़ा है, हम का बताई? ए, तुरंत जा बे, तुरंत जा, हमका ना, मार देब हम, हम मार देब, बता देते हैं। काहे बरे मारता बे? याद करबा, याद करबा, हमका कैसे भुलाई गया? के है? कहाँ लड़किया ही? ए सढ़ुआइन माता, तू ये मुलावा हो। बतावा। तू हमका सिखावा, हमका चल, जा रे तुम हम। ना जा। जा, जा बेटा, तुम लड़किया ही ना। काहे झूठ बोली बच्चे? एनन का 10 रुपये टॉफी खा दे। अरे तो खाई ना, टॉफी खाई ना। हट जा। बच्चा हमार दक्षिणा है। अरे सढ़ुआइन माता। हाँ, ये बताओ तू यहाँ का करिया रहू? इनका हम प्यार सिखावत रहे, इनका हम अपने मेहरारू से प्यार करे बे सीखे ना, तू हम प्यार करे सिखावत रहे। सिखावत रहू? हाँ, काहे हमरे मेहरारू का बे, तमाम झोला में। काहे हमरे मेहरारू लड़का नाई होत बा? छोड़। हाँ? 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 बोला। पगला गया। पगलाई गई। पगलाई गई। का हम बताई? ए भगवान। पगलाई गई। ये बाप। धर बे, धर, छोड़। उठा। मनबा कि नहीं मनबा? का बे, तुम मनबा कि नहीं मनबा? अरे? मनबा कि नहीं मनबा? अरे बाप रे। न मनबा। अरे राम। अरे बाप रे। ना, ना, हमारा लड़का है, सड़वाइन माता है, ना, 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 ना। तो झूठ काहे बोला है हमसे कि? मनबा कि नहीं मनबा? ना, बेटवा, बेटवा, हाँ? बेटवा, बेटवा। तू का करत बाटू? घरे घरे जाके का ढिमका सुनावत बाटू, प्यार सिखावत बाटू? एनहिन तो कहेन हमरे मेहरारू के लड़का नाहीं होता। नहीं कहेन? का कहेन? पूछा अपने बापा से, पूछा कि कहेन कि हमारे लड़का नाहीं होता है। सिखावा के बारे में बतावत बाटू। हमका सिखावे कि ना सिखावे? ओ, ए, सिखाओ। हमका ए, सड़वाइन माता। हट, हट, हट के बुढ़ाई जाए, हम लोग सिखाओ। सिखाओ पारी पारा। अच्छा बच्चे, हम जा रहे हैं अपने। बच्चा, अच्छा ना, हम लोग सिखाओ। जा रहे हैं घर। जा, चली जा आराम से। ए, सड़वाइन माता, हम आवत है हो। फिर से, फिर से भाई, लाल हो गया, आपकी बताई देता है। ए बेटवा, हाँ। तू तुरंत घरे काम कर, हम आवत है। घरे काम ना कर, घरे काम ना कर। अरे राम। बैठा आराम से। हाँ। बैठा। याद आई? हाँ। याद आई कि नहीं? हाँ, हाँ। के ही? ए बेटवा, जा खाना खा ले तू तबे। खाना तो खाते हम, के ही? घरे लड़किया। खाना खा भाई बाबू। झुरैया पोड़ैया है तो उन्होंने। हाँ। ए बेटवा, जा तुम खाना उना खा ले भाई, जा। अरे खाना मत खाई जाते हैं। हाँ, जा, जा खा ले। अब ए सड़वाइन माता, हम आवत आए हो। ए, पगला, पगला गया भैया, पगला गया। गया, झंड हो गया बाटे, एकदम बेकार हो गया बाटे। बेकार हो गया। गए नो काम से। हाँ, जा, जा। हाँ। अब गए नो पगला है सारा दिन। सधुआइन माता के पीछे लगा बाटे।